भइया, यही फुलगेनवा गोहराए रहन, अबहीं तक आए नाई। अब बहुत जरूरी बात करे के रहा वसे, लेकिन उ आवत ही नाई बाय, फोनवो नाई उठावत बाय, अबहीं आए नाई। का करे लाग, केतना देर तक उ काव करत ही नाई आवत बाय। के जाने घरा कौनो काम वाम रहा हो, तौधिक नाई आवत ही, जौधिक तौधिक तोहरे लोग के ठू हम गनवे सुनाई देत है। आजकल जानत हो, मेहरारू लोग जवन ही, जब आदमी बहरे चला जात है कमाए, तब मोबाइल लइके गाना गइहैं। और काव गावत ही, सुनो। अरे काहे के गइला बाहरवा बलम जी, काहे के गइला बाहरवा बलम जी, बिना देखे ना लागे हमार जियारा, बिना देखे ना लागे हमार जियारा। हो काहे के गइला बाहरवा बलम जी, काहे के गइला बाहरवा बलम जी, बिना देखे ना लागे हमार जियारा, बिना देखे ना लागे हमार जियारा। अरे सेजिया लगाया, सेजरिया लगाया, सेजिया लगाया, सेजरिया लगाया। ओ काहे ना तकिया लगाया मोरे राजा, बिना सूते ना माने हमार जियारा, बिना सूते ना माने हमार जियारा। काहे ना तकिया लगाया बलम जी, काहे ना तकिया लगाया बलम जी, बिना सूते ना माने हमार जियारा, बिना सूते ना माने हमार जियारा। काहे के गइला बाहरवा बलम जी, काहे के गइला बाहरवा बलम जी, बिना देखे ना लागे हमार जियारा, बिना देखे ना लागे हमार जियारा। अरे महल बनाया, दू महला बनाया, महल बनाया, दू महला बनाया। अरे काहे ना खिड़की लगाया मोरे राजा, काहे ना खिड़की लगाया मोरे राजा, बिना झांके ना माने हमार जियारा, बिना झांके ना माने हमार जियारा। काहे ना खिड़की लगाया मोरे राजा, काहे ना खिड़की लगाया मोरे राजा, बिना देखे ना माने हमार जियारा, बिना झांके ना लागे हमार जियारा। काहे के गइला बाहरवा बलम जी, काहे के गइला बाहरवा बलम जी, बिना देखे ना लागे हमार जियारा, बिना देखे ना लागे हमार जियारा, बिना देखे ना लागे हमार जियारा। अरे वाह रे फुलगेना, ई नया नया ड्रेस कहाँ से पहिन ली है? बड़ा बढ़िया लागत है तोहरे ऊपर आई। अब बहुत टॉप के लल्लन टॉप लागत ही आज तू। हाँ, हाँ, जान परा से तू ही लाइ दिहे रहे हो। इतना दिन से कही बाटी मोबाइल में रिचार्ज कराए दे, रिचार्ज कराए दे, ओका करावत नाई हो। ई ड्रेसवा पाए रहन अपने मामा के यहाँ। गए रहन, तब मामा हमार खरीद के लाइ दिहे रहन, कहिन कि ले बच्ची, यह पहिन लिहे। जाने हो? एक ठो मोबाइल के रिचार्ज तो करा नाई पावत हो, 10-20 रुपया यहाँ अपने बड़की अम्मा से मंगबो, अपने बड़के बप्पा से मंगबो, और लहंगा खरीदे के सपना देखत है। कौनो काम धंधा कइ लो, बताओ, हम बोलाए का करे कत्ती बाटे, ई बताओ। ई तो साला अउते न हाल न चाल, तुरंते ई तो बेइज्जतिये करे लपटियाइ गई ही, इज्जतिये कुछ नाई है करे सामने तो, एकदम जलील कर डारिस। अरे मने हाल चाल आके बैठ के पूछे चाही, का करे कत्ती गोहरायन है, का करे कत्ती नाई। ये तो अउते बस घनघोर बेइज्जती। का तोहार हाल चाल लेई, हैं? का हाल चाल लेई? दिना भर तो 100 चक्कर हमरे घर के तू काटत बाटो, तो तोहार हाल चाल का ले? देखित नाई बाटी तोहार कौन हाल चाल बा? अब बोलायो का करे कत्ती है, ई बताओ पहिले। हे भगवान, यह पगलिया के क्यों समझाओ भइया? एक ठू लड़का और एक ठू लड़की जब अकेले मिलत हैं, तो प्यार मोहब्बत से बात करे कत्ती मिलत हैं कि झगड़ा करे कत्ती मिलत हैं, ई पहिले का बताओ। हम्मे मालूम बा काव तू बतियावे कत्ती बोलायो है यहाँ, अब काव प्यार मोहब्बत करे कत्ती, उ कुल तो ठीक बा, लेकिन हम्मे दियर होत बा, जल्दी बताओ का करे कत्ती हम्मे गोहरायो है, काहे से कि हमार मम्मी कहिस है कि जात हिउ घूमे और घूम के तुरंते आओ जल्दी। हाँ, हम खाली अपने मम्मी से कहे न, "मम्मी रे पेटवा हमार तनी दर्द करत बा, हम आई थे तनी भर घूम के, अब बताओ जल्दी, काहे से हमरे घरा बहुत है काम, जानियो? और लेट ना करो, लेट करबो कहूँ मम्मी जान के कि कल्लू से मिले गए रही तो तोहरो हाथ गोड़ा टूटी जाई हो, जान लियो। काहे से मम्मी तोहरे ऊपर बहुत गुस्सानी बा, बिखौधी बा, काहे से कि फोन हम जब करे रहो हमरे लगा तब हम नाई उठाए रहे।" आय, तब के उठाए रहा फुलगेना? हमार मम्मी ये फोनवा उठाए लिहे रही और जानू सोना बाबू जौन कहत रहे हो ना, कुल सुन लिहे बाटी। अब कुछ बोली नाई है। हम जब कहन मम्मी केकर फोन हुए, कहा थी रॉन्ग नंबर आइगा है, जानो? और तोहरे ऊपर बिखौधी बाय, और कहूँ जान पाए, कहूँ पकड़ पाए ना तो तोहर हाथ गोड़ तूरी गई हो, जान लो। अरे साला, ये तो सासू जी के लगे फोन लाग गए। अच्छा बैठा यार, 2 मिनट प्यार से बतियावे के, तनी बैठ जाओ। ना ना कल्लू, तू बताओ का करे खत्ती हमें गोहरायो है? ई तो भैया यक्के रट लगाए बा, का करे खत्ती गोहराए हो, का करे खत्ती गोहराए हो। मने का करे खत्ती गोहराए है, बातचीत करे खत्ती गोहराए है, बैठी हैं, हाल चाल 2 मिनट हमरहू संगनिया गुजार लिए। दिन भर तो साला एकर घरा वाले एकर काम करा, गोबर बहवावत हैं, घास कटवावत हैं, खाना बनवावत हैं, कपड़ा धोवावत हैं, ये कुल काम करावत हैं। तो 2 मिनट तनी हमरहू लगा बैठ जाओ। तू है बहुत धोखेबाज कल्लू, जानो, चूतिया हमें हरदम बनावा लो। कल्हिया कहेन जिलेबी ले आयो, तो लायो नाई जिलेबी। अब ओकरे बाद में बजारे गए रहो, कहेन समोसा ले आयो, उहो नाई लेके आयो। तू कुछ लाइ देते होते नाई हमें, हम जाओ तुमसे नाई बात करब। हाँ। अरे आरा जइबू की पटना जइबू, आरा जइबू की पटना जइबू, या जइबू खैरुल्ला में। अरे काहे फुलगेना जलेबी के तरस्यू, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे फुलगेना जलेबी के तरस्यू, बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे फुलगेना जलेबी के तरस्यू, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे फुलगेना जलेबी के तरस्यू, बड़ा मजा रसगुल्ला में। जाओ, जाओ, धोखेबाज एक नंबर के हो, जलेबी लाइ दियबे नहीं करे, समोसा दियबे नहीं करे, रसगुल्ला खियावत हैं। अरे बउरहिया, अइसन बात नाई है, समोसवा जिलेबिया लियत रहेन, संहरिया बड़के बप्पा रहिन, तब कहत है, "ई जिलेबी समोसा केका कत्ती लियत है?" तब उनसे काव कही? वही बगलिए तुरंते फिर पिछवे पिछवे सुखे काका आई गई। वनहु कहत है, "घरा तो तोर मम्मी हइये नाई बा, गई ही मामा के यहाँ तोरे, तो का करबे जलेबी और खाए खोए तो खाए नहीं जलेबी समोसा।" अब काव कहि दी कि फुलगेना कत्ती लेके जाइत बाटी? अच्छा, ई बात रहा तो ऐसे बताए देवे चाही ना। तब से बताइत है, बतिया सुनो तब ना तू। मम्मी फोन उठाए ली, मम्मी मार दी है, पीट दी है। हम कोनो मंदिर के घंटा होई जही आए, हम बजाए चला जाई? नाई, नाई, तुहे मंदिर के घंटा नाई, तुहे कही था, समझाई था कि तनी भर डर डराए रहा करो। तुहे कुछ होई जाई, तकलीफ होई तो हमहू तकलीफ होई ना। भैया लाइन पे आवत ही लागत है, लेकिन हम्मे क्यों कुछ कही तो यहू तकलीफ होई, एकर मतलब ई प्यार हमसे ज्यादा करेली। फुलगेनवा रे, ए फुलगेनवा! अरे बाप रे बाप, देखो कल्लू हमार मम्मी आई गई हेरत हेरत। काव कही साला, कब्बो हमार मम्मी चिल्लाई और कब्बो फुलगेनवा के मम्मी चिल्लाई। साला हमरे किस्मतिया लागत है मिलन नाई लिखा बाय। जब साला हम कहूँ मिले जाइत हई या बोलाइत हई, बस एन्हरन के काव, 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 काव शुरू होइ जात है। सकून से 2 मिनट भैया बाबू बतियो नाई करे देती एन्हरे। हे कल्लू, अब हम जाइत बाटी जानियो, नाई कहूँ मम्मी हमार आई गए ना, तो हमहू के मारी और तुहू के मारी हो जान लियो। अब बैठा यार, काव मरी है, कहि दे बातचीत करत रहे ना और काव। माई नहीं का तोहार यह पेट पिरात रहा, तू यहाँ आए बाटियो, हैं? आई दहिजरा पूत कलुआ, ते काहे हमरे बिटिया के पीछे पड़ा है रे, हैं? तू जौन 12-12 बजे राती, 2-2 बजे राती फोन करत हो ना, तोहार काल हम रिकॉर्डिंग करे बाटी। हाँ, अब तोहरे मम्मी आई जाए ना, तब उन्हें हम सुनाई थे दखिनाहा के। तू दहिजरू पूत बहुत हमरे बिटिया के पीछे एकदम परिगा हो, बहलाए फुसलाए के ओका हरदम यहर वहर बोलाए लेत हो। आज तुहें हम रंगे हाथे पकड़े, आज छोड़ब नाई तुहें, आज हम पीटब। अरे तो कुछ हम गलत करत रहेन का? हम तो बैठा रहेन, यहीं गाना गावत रहेन। अब फुलगेना ऐसे जात रही तो हम हाल चाल पूछे कत्ती ऐसे पूछ लिहन, रुक गए रही, मैं नहू रुक गई तो हम पूछे लागेन हाल चाल। बहुत तू करत हऊ हाल चाल हम पूछत हऊ। राती के 2 बजे बाबू सोना जानू कहि के फोन करत हऊ और हमें पता नाई है का? रुको, तू ऐसे नाई मनबो। ते हट रे पीछे हट। रहे दे मम्मी, जाए दे, ना बोल कुछ। तू चुप्पे रहियो, भतार काटो नहीं ते, नहीं अब्बा तोहरा बुलबुलिया उखाड़ पकड़ के हम। तू दहिजरू पूत करे हऊ, खपरी पियनी ऐसे बाटे, हरदम हमरे बिटिया पीछे पड़ा रहत हो, हरदम पीछे पड़ा रहत हो। अब बोल, अब बोल, बोला जेका तोरे हुए, जे तोरे तोका बचावे वाला हो, बोला, बोला आवाज वाला हो, हम बताई सब दहिजरू पूत, जब देखो तब कहूँ यह बगियन, कहूँ वह बगियन, दिन भर हमरे बिटिया पीछे पड़ा रहत हो, 100 चक्कर ले कम से कम हमार घर पे खन डारत है, यहर वहर, यहर वहर, चकर मकर हरदम करते रहत है। हम परेशान होइ गए रहन, राती जब फोन करे हो तब हमें विश्वास होइ गए कि हाँ, ई कलुए कहानी हुए। अरे छोड़ो, ऐसे दमादे क्यों नाई माराला? करे हऊ दहिजरू पूत, तू दमाद हमार बनबो? कई रुपया कमात हो, हमरे बिटिया के खर्चा आड़ पइबो? आपन खर्चा आड़ी नाई पावत हो, 10 रुपया वो मोटकी दीदी से मांगत हो और 10 रुपया बड़े जन से मांगत हो, वही तोहार गुजर बसर होत है, पेट चलत बा, और तू हमरे बिटिया के शौक सिंगार पूरा कर पइबो तू? तौने सपना देखत हो हमरे बिटिया से बियाह करे के, ना एको रुपया कमाए के, ना धमाए के, निठल्ला नकारा होई के घूमत हो जौन तू। अरे बड़के बप्पा, अरे केहू भैया बचाई लियो। अच्छा हे, फुलगेना क अम्मा हे, छोड़ो, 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 छोड़ो तो बेटवा। अच्छा बार छोड़ो पहिले, का बात है, पहिले बात बताओ, काहे मारत हिउ? इन्हें मारी न तब का इनके आरती उतारी? पहिले बतिया बतैबू का भा है? पकड़ के बार वकर मारे लागिउ। एको रुपया का दियत हिउ, खियावत पियावत हिउ, ओका मारे लागिउ। ई दहिजरा क पूत काहे हमरे बिटिया के पीछे पड़ा बाय? हाँ? ओका हरदम बहलाए फुसलाए के यहाँ बोलवाई, वह बगिया, वह बगिया। अब इन्हें पीटब नाहीं का करबै? शुक्र मनाओ कि खाली बोलत बतियावत बाय, जानिउ? नाहीं उ प्लान बनाए लिए रहा कि भाग जइहैं दोनों मिले, और उहो प्यार करेली, यसे बियाह शादी कइ दियो, नाहीं पछताबू, हेरे पैबू नाहीं कहूँ, जानिउ? हमार बिटियावा वैसे कुंवारी घर में बैठी रही, लेकिन हम यकरे संघरी, करेठवा संघरी बियाह नाहीं करब। ना एको रुपया कमात है, ना धमात है, दिन भर बाबा बाड़ियस घूमत बा। ई काव हमरे बिटिया के शौक सिंगार पूरा करी? और कौन क्वालिटी देख के हम एसे बियाह कराई दी अपने बिटिया के, बताओ पहिले। अच्छा तू जाओ यहाँ से अपने बिटिया के लेके, या विषय में बाद में बात की जाए, जा भागो यहाँ से। अरे बड़की अम्मा, आइ गई बचाए लिहू, नाहीं मार डारत आज तो हम्मै फुलगेनवा के माई। लेकिन काहे नाहीं और बतिया आगे बढ़ायू कि बियाहवा कराई दिए? काव कहि के गई है, सुनेउ है? कौन क्वालिटी तोहरे में बाय, जौन तोहे देख के उ बियाह कराई दिए? बतिया उहो सही कहा थी, दिन भर खाली घूमत हो, न काम न धंधा, वही बड़के बप्पा के नाइन अपने तुहू बाबा बाड़ी होइ गा हो। उनके का, उनके तो अब बीत बिताई चुका है, लेकिन तुहे तो कुछ सोचे चाही, धंधा पानी कुछ करे चाही, दुइ पैसा कमाए रहबो, धरे रहबो, तब ना बियाह शादी होई। हाँ, ई बात तो कहू बड़की अम्मा। अब लागत है हमें कुछ काम धंधा करे के पड़ी और रुपया पैसा कमाए के पड़ी, तबे फुलगेनवा से बियाह हमार होइ पाई। हाँ, इहे बतिया तो हम समझाई थे तुहें कि कौनो रोजी रोजगार कइ लियो, दुइ पैसा के मनई रहबो, हरदम यहाँ बाहर केहू से मांगे के नाहीं पड़ी। तो बियाह शादी कत्ती अपने दौड़ दौड़ी आई है, जानियो? और बड़के बप्पा के संगरी अपने रहबो तो बर्बाद होइ जाबो, जानियो? सही कहा थी बड़की अम्मा। तो भैया, आपो लोग से गुजारिश है कि लड़किन के चक्कर में ना बाझो। आज कौनो बिजनेस धंधा कइके अगर दुइ पैसा के मनई रहबो, तो लड़की तोहरे पीछे खुदे भागी। भैया, अब हमहू के एक ठो ज्ञान मिल गए कि जौधिक पैसा है, तौधिक सब है, और नाई है तो क्यों नाई है। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और हमरे चैनल पे जे नया होई भैया, आरके टच कार्टून चैनल का हमरे सब्सक्राइब कइ लिहो। ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद। तो भैया, पहला कमेंट आया है औरंगजेब खान जी की तरफ से, जंगल भिसार, जिला संत कबीर नगर से। लिखते हैं, वेरी नाइस वीडियो बनवारी जी, कल्लू भैया, बहुत ही जबरदस्त वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। भैया खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। नजर अली जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो बनवारी भैया, कल्लू भैया, आप सब हमारा नाम नहीं बोलते हैं, एक बार हमारा नाम जरूर बोल दीजिए। नजर अली, छत्तीसगढ़ से देख रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है नजर अली जी, बहुत बहुत धन्यवाद। वरदा खान जी ने कमेंट किया है, मोटका जीजी छोड़ दो बनवारी जी को, पुलिस खूब कूटेगी तबीयत से, और पुलिस तो हमेशा ही घूसखोर रिश्वतखोर होती है। वेरी गुड वीडियो मोटका जीजी। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है मुंबई भांडुप से, लिखती हैं, वाह वाह बड़की जिज्जी, क्या वीडियो है, वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बीटीएस चैनल के तरफ से कमेंट आया है नेपाल से, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो और कुछ अलग बनाइए। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी पटना से कमेंट करते हैं, लिखते हैं, वेरी गुड वीडियो भाभी जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, very nice video, very funny video, good video, beautiful video, super से ऊपर ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, फुलगेना जी, बहुत ही अच्छा वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, कल्लू जी, बनवारी जी, शुक्रिया, आप सबका गाना सुपरहिट रहता है, वेरी नाइस वीडियो और बहुत ही मस्त लगा वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। कुलदीप कन्नौजिया जी ने कमेंट किया है, लिखते हैं, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राम संवारे यादव जी ने कमेंट किया है, वेरी बेस्ट your comedy. Mister Banwari and all family member, Radhe राधे। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रामदरस चौहान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सरिता शर्मा जी ने कमेंट किया है, बहुत बढ़िया गाना बनवारी भैया, नाइस वीडियो, बड़की जिज्जी नीकू बस्ती से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।